हम तो भाग लेब दगाई के, आज ही मरही। अरे माई रे माई, अरे बाप रे बाप। का रे हे बुढ़वा। का हुआ है रे? जा हमरे बदे बम लेके आओ, दिवाली के आ गया, बालू गिट्टी भरता है। अरे दिवाली आए के बाटे, बम बहिने दगाबू, रात होए रात में दगात है। दिवाली आई बा, इनका सब खुशी आई के बाटे, हलोर ले आई हो। दिवाली हर साल आवत दिवाली। हाँ, हर साल आवत है। तो और का, दिवाली आए के, होली आए के, हे आए के, हाय आए के, तो ओकर से तो बस भाई ऑर्डर करे के, जा लेके आवे, लेके आवे, लेके आवा, खाए के बा बस। लेके आवे कि नाहीं, बकवास करबा। चल पहले बालू चलवा, बाहर रात के लेके आवे जमाना है, चल। रात के लेके आई बुढ़ऊ, आज ना लेके आए ना तार हड्डी तोड़ देब। तो तारे हड्डी तोड़ दे भाई। आ ये हमसे का बोधन जिन कर रहा? दिवाली हो, बम दगाई है हो। ना दगा तो का करब, तरंग ना ऐसे बैठी रहा, बालू गिट्टी भरत। खुशी मनावत हाथ गन दिवाली आई के बाटे है, झालर लगाई देत हैं दियली, घर सार लीप देत हैं, पोत देत हैं, इनका सब के कादनी कवन मिल के मलाई दिवाली आई के बाटे है। ससुर के हर साल दिवाली आवत है। हे फड़ुआ उड़ुआ अबे फेंक देब, समझा? जा हमरे बदे बड़का बम लेके आओ, दगाई देब जोने तू उड़ जाबा। कहाँ उड़ जाबू? हाथों हाथों दगी जाए, बम ना दगा जाता है। दिवाली खाली दिया जला जात बस। नया नया फैशन आए ससुर के बम बनाई दे हैं, बोला तमाशा बनाई दे हैं, उहे दगावत हैं सब। जा लेके आ, समझा, हम कुछ ना जानती। जानते ननका? हाँ भैया। आज हम जानता हमसे एशियन और पेंट लेके आई जाए, कलर कलर हुआ। और का ब्रांडेड पेंट, एक नंबर पेंट है वो। हाँ, और बाहर दूसर कलर मार जाए, अंदर दूसर लाइट मारत रहा है, जो लाइट जरूरत ही नहीं पड़े फिर लगावे के। और का जाइए रतिये में ऐसे चमकत रहा है बिना लाइट के। हाँ, अपने सब ना क्यों मंदिरों ना बनाए हैं अब की साल। पूरा गाँव में क्यों ना बनाए हैं, एकदम लागत बाटे साक्षात लक्ष्मी आए के में प्रवेश करेंगे। हाँ, और का? और का? बढ़िया। का बाबू? खड़ा हो पहले तो हम। का भा? ससुरे तोहका से कामे धंधा के चेत बाटे, बस ही मंदिर ला बनावत हाथ गए 2 दिन से। बाबू ड्यूटी अपन चालू दे रहा है, मंदिर बनावत है, दीपावली आएगी अपने। बाबू जानता है ना, दिवाली अब संझा का है, तो का मंदिर हमार से तैयार ना रही, नाते हमसे के पेंट वेंट दे, बढ़िया से लीप पोत दे। अब आए तो हो से पेंट दे दे भाई, खुशियाली आई बाटे ससुर तोहका सबे के, दिवाली आई बाटे, खुशी भात गए ने। का बाबू, तू ना खुशी है का दीपावली अब तो? हर साल दीपावली आवत है। हर साल, हर साल मनाओ जात है, सब खिए मनाई जात है। सब खिए मनाई जात है, एकदम सब में फिदा भा हाथ गए हो। काऊ करी तब बाबू? कामे धंधा चेत बा ससुर, बालू चालक बाटई है, दीवाल जोड़ावे बाटई है, ओकर कुल चिंता ना तोहका सबे के। देखा बाबू, 2-3 दिन जर्स काम न करब। हाँ, और का? तो खाबाओ जिन करा जाए 2-3 दिन ससुर तू सब। खाबाओ न करब, जर्स न खाबे। दीवाल, सिर्फ मंदिर बनाओ बस, एका चमकाओ और पटाखा दगाओ। और हमें तो पैसा दीजिए, हमसे ज्यादा पटाखा लेके आओ और एशियन पेंट लेके आओ, मैं मारब। अरे ससुर, घरे में पेंट ही ना लागत है, चला हाँ, पेंट मारत हाथ गया है। हाँ, और सोचा ये मेरा अंदर अंदर टाइल्स वाइल्स बैठवाई में चमकत वाला जो कसौन नहीं चमकत रहा था। संगमरमर वाला मार्बल लेके आके मैं बैठवाऊब। अरे ससुर, बैठवावा तो ओकर से का करे के बाटे, ये बात खाली घूम घूम टहर टहर घोड़न नहीं खाए ले, खाए के बाद ससुर यही करा, चौड़ाई करा तू सब। अच्छा बाबू जानता है ना, पैसे दे दे, हमसे पड़ाका लेके आओ, दगाऊब। पड़ाका ना भा, पड़ीकी दगाऊ बा ससुर का हाथ गोड़ जल गया, जा भोगा लेके हॉस्पिटल भरा रहा। देखा बाबू, न देबा ना त हमसे बम लाग तोहरे कपारवा धाई देब दग जाए। ए ससुर, तोहू से हम दगाई देबै। वह जवन है दिया जला ले जाए, डेबरी और जला ले जाए, जवन है तेल डाल के दिया जला दे, बस होई दिवाली। बम दगाई है हो, प्रदूषण फैले ससुर, और ओकरे बाद जवन है हाथ गोड़ जल जाए ना, लेबा तब। अरे प्रदूषण अपन भारत में मुक्त होई गई एकदम आई। पूरा गउँवा सब जलावत है, उनका ना जाए प्रवचन देता, हमका से प्रवचन देता, प्रदूषण फैल जाए, है फैल जाए। अरे तो ससुर, हम तोहका से समझाब, जा गउँवा में हम जब नहीं प्रवचन देब सबके, हाँ? तो जैसे गउँवा वाले दगाई, वैसे हम उसे दगाई लिए। बाबू, जब तू बीड़िए पर तो प्रदूषण नहीं फैले ते। बीड़ी हम छोड़ दे यही है। अरे देखी, धुकुर धुकुर हमेशा करत रहती है, बिरती है। लेकिन उतना नहीं होते उससे कि जवन तू सब बम दगाउबे ना, बहुत नुकसान करत है। साल भरे में कई दाईं हमसे दगाए, तुसे आ गया, तो जब रिच बड़क होत है, तब इस बीड़ी धाई धमके शुरू करत है। अब चल काम कराए ले, जब बाद में जब नहीं एका की है मंदिर संदिर, चला। हाँ, ठीक है बाबू, चला हमसे आओ दे हाथ धोए के। हाँ, हाँ। चला। चल इनका हाथ धो। बुढ़वा हमका पैसा ना देस ना, जात ही गाँव में से बम मांग के एनहिन दगाई देब। ए भौजी, भौजी, पता ना कहाँ गई, यही ने लुकी भई रहत ही ने ना ऊ। देखात ना। घरा बाटी है। सिटकिनी बंद रहे, हम सोची सब गहन खेते में। अरे काम करत रहे है। अच्छा, कौन काम होत रहा? खाना बनवत रहे और का। चला ठीक बाटे, देखा कोसा ओसा घर घंटी उंटी कुल आइ गई बाटे, ठीक बा? अरे चको पर के लाई गयो दिए लिए। कुल लाई है घंटी उंटी, अब की धूमधाम से दीपावली मनाई जा जानू। चला ठीक बा, मोल आऊ। बम तोहका ना देखात बाटे, हाँ? दगाए देबू त अगर घर में दगाए दे, पूरे घरे दग जाए। अरे हम तो सोची बम इतने बड़ा होते, लेकिन इतने बड़ा बा। अच्छा, यहू बोला तो एकर बहुत अमेरिका से मंगवावा बाटे है। एकर बहरे धरा बहिनी, ना त अंदर धरा, ना घर दग जाई। चला ठीक बाटे है, ले जाके पूरा धई आवा। हम एका धई देते, बमो ना गरम होके ना दगू जाए। ठीक है। हाँ। एकरे आगे ना आग ओग बारू जिन, ना दग जाए। ठीक, हम जाता ही भैया के लगे। हे भदेली पतोहिया बाटी रे, हे भदेली पतोहिया बाटी रे, बहरवा निकल, कुल मिली कहाँ चली गई? का हुआ है रे, किस चिल्लात ही? और हमारे बुढ़ऊ के सनउआ लेता हुआ, भगेलू नाम है, भदेली ना होई। अच्छा, हम भुलाए गए रहे। भुलाए जात, दिमाग ही नहीं काम देता है। और लेकिन हमारे ससुर के नाम लेता ही है, लाजो शरम ना लागत। हमका पता, हमका ना तो एक बड़क बम दई दे, जने दगाए प उड़ जाए सब। तू उधार मांगा या, यहू बरस बरस त्योहार एक दिन। और का, उधार न मांग त का करब? दीपावली के मांग ने आ जाता है, ठीक है ना, तू जिंदगी भर मांगत रहत है। मांगत रहत है तब। ई कैसे आई बाटी भौजी? अरे बिट्टी, तू जानता हूँ, हमका एक बड़क बम दे दे। साल भर त्योहार ना केहू ना देते बम उम, जानो कि नहीं? आई हो इतना बोलता हुआ, वो भाग जाएंगे से, बहरन सुनात बाटे तोहर आवाज। अपने बुढ़ऊ टकलाव दगाव बीबी मार रहे, समझू कि नहीं? अपने बुढ़ऊ टकलाव दगावे ना, जहाँ नोट पानी खर्चा कर खरीद लिया। अरे बुढ़ऊ के ऊपर दगाबू ना, बुढ़ऊ मारिन जाई पगला, तोहरे इतना दिमाग ना काम देत। तोहरे साथ तोसी कौन मतलब भौजी, चाहे बुढ़ऊ के दगाओ, चाहे जेका दगाओ, हमसे जस का मतलब, जाए खरीद के अपन हुई दगावे। दे दे तू, हाथे गोड़े परत ही दे दिए। हाँ, ताकि ना हमइन से फंसी, बुढ़वा के दगाए दे, उ मर जाए और हमइन से फंस जाए। हाँ। करेठा माई तू ज्यादा बोलता हुआ, हम इनसे बात करता ही तो सिनेन। हाँ, तो हमार भाई बाप खरीद के दीना है ना, तो हमसे दीपावली मना, तू मनाबू कुकुरिया से। अच्छा, तू सब जाता, जाता ना, हम अरे जाते बहनी, हैं। झगड़ा जिन करा, हमरे बा नाई, हम देबो ना, बता दी, तू चली जा, चल बहनी। नहीं, बकवास हटिंग चली जाओ, खड़ी हो। अरे, एन्हन ही रखे हन बमा, चल त उठा के ले भाग जा, एन्हन जानू न पाई। अरे बाप रे, हमसे उतरते ही नहीं, एक तो हम छोड़ के चलते कुर्सी लाए उतारब। कौने देखत त नाई है न? हमार काम होइ गया, अब हम जात ही। बुढ़ऊ आए खिया सोवत है न, हम बम लेके जात ही, इनका दगाइन देब। हुआँ घरे हम हेरत ही, हियाँ सोवन बुढ़ऊ। चलत ही दगा देब आज। हम तो भाग लेब दगाए के, आज ही मरही। अरे माई रे माई, अरे बाप रे बाप। अरे माई हो, अरे माई हो। का भे बाबू? अरे ससुर, हम सोवा रहे हैं, कान निको ना, हमरे लगा बम दगाए देहेस। अरे बम दग तू हाँ फैला गा? अरे खटिया उतरा दगाए देहेस यार, जना बच गया ससुर, नहीं हम तो उड़िन गए होइत। तोरे खटिया उतरा? और का, कान निकवन आई, इतना संपाद है रे। भगवान, हम काउ बताई, लड़किया सारे ना बह गए हैं एकदम। ससुर हमसे आए, हमरे लगे चपलाई करत आएन। बाबू दगत रहा कि नहीं, आवाज कर रहा कि नहीं उ? ए ससुर, एकदम आवाज जीव धक धक करे लाग बाटे, ये आवाज करे के बतावत हाथ बाबू, तू उहे वाला गोला लेके आ, हम सब दे। अरे, अरे बाबू, यही नाते हरकत रहन यार, पड़ाका उड़ाका जिन दगावा, हाथ फाथ जर जाए, जानता है ना, जानता प्रदूषण फैले तो अब तक दियली जलाई जाए ना बाबू। अरे गोला तमाशा बिल्कुल जिन दगावत जा ससुर, दियली खाली जलाओ जा बस, निशान घी के। नहीं बाबू, हम बम लेब, रस्सी बम लेब, जनता रस्सी छुआ तो दागत है वो। अरे खपड़ैया बड़ैया उड़ जाए, जब बाबू सही कहता है। बच गया ससुर, ना तो हम तो उड़ा रहे आसमान में, पता ही नहीं चला हम कहाँ गए। अब तू का दोपहरी में सोए होई? अब वहीं लग रहा सोवा रहे, हमें का पता ससुर, आज कौन हमरे लगे संपात करी हैं, दगाई दई हैं। और का आज जा, चला घरे। गाँव के लवंडा सारे बहुत चबेल्ला होई गए हैं। हाँ बाबू। बहरे सोले नाई बाटे है दिवाली के समय, अंदर ही सोवई। अरे तू राजू जाए खेते में सोवत है, दुआर इतना भारी अपने बाटे, तब तू खेते में जाके सोवत है। ए, हम कहे सोई ले हुए, लेकिन सोई ले नाई बाटे, चल। अच्छा, चला घरे। चली बम दगाई, सब दगावत हन गाँव में, सब बम कोर्स दगावत हन। हमार बमो कहाँ, यही टांगे रहे, हमार बमवा कहाँ भा? भौजी, हे भौजी, पता ना कहाँ गई। हे भौजी, भौजी। का हुआ है बहिनी, के चिल्लात हो? हमार बमवा दा। अरे तोही त लेहे रहू। हम लेहे ना रहे, ई टांग दे रहे हैं। तो टांग दे रहे हो तो हमें बांटबे नहीं की। एमे ना दे। हाँ, त का होई गे? देवलिया त नाहीं खाई लेगी क्या? देवलिया तो, देवलिया कैसे खाए बाहिरिया? हमार बम चाही, बस चाहे जैसे चाही। हे देख, हम ली नाहीं, बताइ देत ही। त सही में ना लीने भौजी तई? नाहीं लागत, उहे जौन मांगे यारे, उहे ले गई हुए कुकुरिया। ओ जौन बाटी गड़ारियस कुकुरियस ना, हमार बम चोरान, उनकर आज खैर नाहीं बे का जान ला। हे देखा, आ चप्पलो के निशान पारा बाटे। पहुँची न पावत रही कुकुरिया, लागत पहुँच के लेके गई। नाही, कुर्सी लगा तो उतार के ले गई बे। उहे तो चलता ओकरे घरे चली। आज उनकर खैर ना, उनकर हम ना मौसम भरता कइ देबे, जौन बाटे गड़ारियस। हाँ, चला, माऊ बताए, चला। चला। खा ले, जनाए तबे खाए पाबू ना, समझू, खा ले। करे हे कुकुरिया। का हुआ रे? हमार बमवा का की? तोर बमवा हम कहाँ ले? ओही तो बा ना खुटिया में। करे नगिनिया, त हमार गाय चोराई ले आई है। गाय चोराई ले आई है, देख ना रहे तो का करब? जवन गड़ारियस बाटन, मोना समन तार भरता कइ देबे, जानू कि नाहीं? हमार बम दे दो मना कि नाहीं? अब हमार बिट्टी हेरत आइन दगावे बादे, तू लेके चली आओ बीच खेपड़ा एस। ओइसे आबे क्यों तब हम लेके चली आए। चली आओ ना, तोहर बुढ़वा कहाँ गा? नहीं, तोहर कहाँ गा? बुढ़वा का करबू? इहे धरे भी इस मांगा। गड़ारियस हमार बम चोराई लीन। का बुढ़ऊ मजा आई, अबे तू बच गया तू। केस बच गया रे? काव करे आए बच्चा तू सब? हम बाबू बताई ना, बाबा बताओ ताई, इनका ना हमरे घरे घरे बम मांगे, काहे हम अपने बुढ़वा के दगाउब? हमहिन बम दगाए बुढ़ऊ, मजा आई। कुकुरियो नहीं तो हम सोवा रहे, हम सोची गाँव लौंडा दगाए, तै दगाई रे, डाइन। हाँ, मजा आई बुढ़ऊ। हमार बम चोराई के लाई है नु, बहुत महंगा बम रहा, हमार पैसा दे जा। अरे डाइनियो एकदम का जब बम लाइ ना देबे त का करब बुढ़ऊ? हमें उड़ाइ देबू तू जना, हम तो बच गए ना है तो जान ले तो मरिन के रहित हम। हम कुछ ना जानत, हमार बम में पैसा दे जा बस। अच्छा ये सोझा ही अच्छा कहत रहे, कहत दोनों जने बोलबू? चुप रहो। बोलबू ज्यादा? ज्यादा जन बोला, हमें से बताओ ताही ने बतावे दू। जाना बाबू ऐसे हमसे कहत रहे, कहे हम अपने बुढ़ऊ के जर से खत्म करे बदे बम हम मांगे जाई। अरे डाइन हो तू, हाँ। दिवाली आई बाटे तो होगा मजा आवत है, बुढ़ऊ के दगाई दे। हम टांगे रहे हैं, ये चोराई लाइन है, वो पहुँच नहीं पाते, कुर्सी लगा चोराई नहीं, डकैत पतोह रखे यहाँ तू। दे, हमें का नाम चिल्लाता हो? ए, इन्हें बम दे, बम दे, नहीं तो भाई मार खाबी तैं। दगाई क्या हो हमरे लगे? हमार बम दे ना, चुनकी सुनकी चाल ले, बम का हम बिना मारे छोड़ा सुना, मारा जिन जा, तू सब ले जा इनका ना, इनका ले जा घरे खटाओ अपने। जब कम से कम एक महीने खटाओ, इनसे पूरा काम कराओ और खाना पानी दे जिन, इनका तब सही हो जाएंगे। बहुत सही बता दी आइडिया। अब हमार घर ना ली बाटे दुआर हुआ रे ना। अरे बाबू ना, ऐसे जिन करा। नहीं तू हमें दगाबू तो ले जा सब, तू सब ले जा इनका। सुनो, सुनो बेटी, दीपावली के दिन बहुत अच्छा ऑफर मिले बाटे, ले चला। जा लिए। बहुत सही, बदले में इन्हन के मिल गए। चला, चलो, चलो, बताई।